मस्त मस्त किड्स, नक्कू और सिक्कू का कार्टून। काम धंधा बिल्कुल ठप्प पड़ा है भइया। महंगाई इतनी जोर बा कि पोटली पैसा लेके मार्केट जा तो बोटली भर के सब्जी नाहीं मिलत। काव करी, काव ना करी, कुछ समझ में ना आवत बा। का हो जलंधर? का आय? अरे यार, तू ये सीना ताने खड़ा है, ऐसे लागत बा कि वो लड़े क ताईं बुलाए बा तुहें, तू ओके खड़ा होइके इंतजार करता हा। के लड़े क ताईं बुलाए हमें? के लड़े क ताईं बुलाए हमें? जे लड़े क ताईं बुलाए, जलंधर ओकर इंतजार करे वाले मकई ना आए, सीधा ओकरे घरे पहुँचे वाले मकई आए। जलंधर भइया, तोहार इतनी बड़ी हिम्मत बा? और का? जलंधर भइया, और तोहार सब कुछ छोट छोट बाय ना, ऊपर नीचे आगे पीछे के, यही लिए हम जान ना पाएन कि तोहार हिम्मत इतनी बड़ी होए। नाही तो अब जान लिया कि जलंधर के कितनी बड़ी हिम्मत बा। नदी में कूदे क होए चाहे नाला मा, तो जलंधर ना भरिए हामी। जो मार होए चपरे, तो जलंधर होइ जइहें हावी। ठीक, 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 मान गएन भइया, मान गएन, मान गएन भइया, मान गएन। मान गया, चला ठीक बा, इतना बार कहे के जरूरत नाहीं ना। सुलगनी ही कह रही आवे का, पता ना कहाँ ब्याय। का हो, का उधरिया लखती हा? आई गयू? नहीं, हम लोग केंद्र से बोलत हई हम। देखा, हमसे उल्टवासी ना बतिया। उल्टवासी ना, सिधवासी बतियात हई। जो देखत यहाँ आई गए तो का पूछत यहाँ? अरे बड़ी सिधवासी बतिया वाली भाई, आ तू एक तो लेट आया हा, और सिधवासी बतियाती हा। चला, नहीं तो लेट हो जाए। हाँ चला। बड़ी बतूनी बिटिनी रही, धई के छाँट के बहाई दी, ना आँव देखी न बाँव। हैं? कौन बतूनी? ये सब स्कूल के मास्टर के देनी आए, जौन सिखावत हैं, वो लड़का बच्चा सीखत हैं, फीस झउआ भर भर ली हैं, बताइए न कुछ। जौन मास्टर सिखइहें के धारा वह सिखिहें, और कुछ ना सीख सकते का? आखिर और कुछ काहे ना सीख सकते के धारे, लेकिन जौन मास्टर झउआ भर भर फीसिया लियत है, उन्हों को तो कुछ सिखावे के चाही कि नाहीं? तोरे घरे के अक्को के धारा पढ़त है? नाही, हमरे घरे के अक्को के धारा ना पढ़ते। तब तुहें कैसे मालूम बा कि मास्टर झउआ भर भर फीस लियत है? अरे यार, हम देखत ना अपने टोला पड़ोस में आरी बगल, केहू 1000 महीना देत बा, केहू 800 रुपया महीना देत बा, केहू 500 रुपया महीना देत बा। हुआ सोबियर अपने के धारन का सुंदर मुंदर बनाई के आवे मैजिक ओवन बैठाई दिया। नाक पोछे के सहूर नाहीं ना, लेटरिन जाके लेटरिन में कई मारता है। का सीखत है? तो कहबे ना मास्टर झउआ भर भर फीस लियत है। अब गेधारे लेटरिन लेटरिन मना करें तो कहाँ करें? अरे यार, गेधारे लेटरिन लेटरिन में करते तो ठीक है रहा, गेधारे लेटरिन चड्डी में कई मारता है। और तुम्हें तो कहत रहे हम है कि गेधारे लेटरिन लेटरिन में कई मारता है। अरे यार, गलती से कह दे, वो भी इतना एडजस्ट कर लिया करा। नए स्कूल के चार तो बहुते खराब बा, तो खुदे देख लिया। मार्च में स्कूल बंद भवा, अबहीं तक खुले कोनो आशा नाहीं ना, जौन खुला है ठीक तरीके से ना खुला है। फीस पूरी मांगत है मार्च से लेके अब तक। काम धंधा बिल्कुल बंद पड़ा बा, रोजगार के भट्ठा बैठ गवा बा, कमाई धंधा बा ना, फीस कहाँ दीन जाए के धारन के? तू ही बतावा। देखा, हमसे हुंकारी न भरावा, का हम बताई, कोनो फीस हमें दिए के बा? काहे, तोरे घरे कोनो के धारा ना पढ़ते, तुम्हें फीस ना दिए के बा? हम मास्टर होई, हमें फीस लिए के बा, दिए के नाई ना। ओहो, अब हम समझन सारा मैटर। तब है तो इतनी देर से मास्टर को वकालत करते हा। देखा, हम मास्टर होई, हमार काम बा पढ़ाऊ, वकालत करब ना। वकालत करब वकील के काम होत है, मास्टर के ना। रही बात फीस दिए का, तो हम देखत है घर घर लीला। जब से सब कमाए घरे आए हैं, चाउमीन, पिज्जा, बर्गर, आलू कचौड़ी, पूड़ी, नमकीन, बिस्कुट, चलत बा दाँव पे दाँव, दाँव पे दाँव। वार ना खाली जाए देता है, बाव ना छोड़ता है। अरे तो आपन के पेटवा काट ले। अरे जब तू आपन पेटवा न काट पउबा तो जौन मास्टर पढ़ावत है, आखिर उन्हों तो पेट बाय, उन्हों तो परिवार बाय, वह आपन पेटवा कैसे कटी है? अब तू चाहे जौन कहा, पउबा ना एक नया। देखी थी गार्जियनन का कैसे फीस ना देते। हमहू देखी थी कैसे तू गार्जियनन से फीस लिया था। हाँ, हाँ, ना दिया। हाँ, हाँ, तू ले लिया। ठीक है, देखी थी। ठीक है, हमहू देखी थी। ठीक। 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 ठीक।